मोरा पिछवरवा ई लवंगा के पेड़वा, लवंगा चुए है आधी रात मा। मोरा पिछवरवा ई लवंगा के पेड़वा, लवंगा चुए है आधी रात मा। तेही तारा मोरा बाबा सोनवा संकल्प हेरै लागे सुघर सोनार हो। तेही तारा मोरा बाबा सोनवा संकल्प हेरै लागे सुघर सोनार हो। गढ़े सोनरा अंगन, गढ़ो सोनरा कंगन, गढ़ो सोनरा सोलहो सिंगार हो। गढ़ो सोनरा अंगन, गढ़ो सोनरा कंगन, गढ़ो सोनरा सोलहो सिंगार हो। यतन पहिरा बेटी चौके पे बैठी, ढुरे लागे अखियन से आस हो। यतन पहिरा बेटी चौके पे बैठी, ढुरे लागे अखियन से आस हो। अरे जीजी, काव किहा जाई दादा, आय? काव किहा जाई मने, जवन तू सुखाई के एकदम कंडा होई गई है। कुछ धीरज धरा जाती है जीजी, वैसे नाई जेरा मानी कठुअर करा जाते है। उ तो सभे जानत है कि 9 महीना वदरी मा राखे रहिउ, पाली पोसिउ, एतना बड़ा किहिउ, आज दूसरे खाथे हम दियत हिउ, जब करे खाए लायक होई गई तबे। अरे हमार ललका दखिनाही बहिनी, जब से हम बिटिया के बियाह तय कइ दिहन है, तब से बताइत हन, यक्को कवर खाना नाई हजम होती है कि यक्को कवर खाना हजम होई जाए। दिनों रात, दिनों रात वही सोचत रहि जाइत हन कि आज हमार बिटिया पराई होई गई। अब केसे कहब बहिनी, एक लोटा हम्मे पानी दइ दियो, के हम्मे पानी देवार रही? अरे जीजी, काव किहा जाई? आय, यह देखो एक जनी हमरे हियाँ गवा, अपने घर हम बान्ह के राख पाइब? उ तो संसार के रीति है ना कि उनके बिटिया लइके आओ, उनके बिटिया लइके जाओ। इहे है कि वह दहेज लियत हैं और हमरे दहेज नाई लियबै। इतना ही भर फरक होई, और कुछो नाई फरक होई जीजी, और कुछो नाई फरक होई। लेकिन इतना सोचिया ना करो जीजी। भले हाँ, इतना दिन से तू खाना नाई खाबो, तब बताओ कैसे आगे गाड़ी चली? देखत ही चार ठो हमार मेहमान पहुना पारी अइहैं, तब काव खातिर भाव करबा? वही बीच में तर तबीयत खराब होई जाई, तब भला बिटिया घर मा के निकर के आई पानी पिपिहा दियाए? तब ऐसा ना करो जीजी, खाए पी लिया करो। का करी, हमरे लड़कोहरी है, नहीं तो जाए के जबरदस्ती खियाए दिया जाते। अरे बहिनी, वही देवरनिया ही ठउआ देखी तहन। ऊ गचर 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 खाए रहत ही, दिना भर लइके थरिया बैठी रही, दिना भर थरिया लइके बैठी रही। जैसे तनिक भर देखी दियर हुअत है, तैसे कही, "ए पिंकवा, भतार काटी कहिया घर छोड़ के जाई?" बताओ, आज हमार बिटिया सबके मुड़े बोझ होई गई। आय, तोहरे ही बताओ। अरे त काव करबो जीजी, मनई के मुँह बहुत नखियरे होत है। जय दिन ही तोहरे घरा, तय दिन तू अखिया से देखो, ओकरे बाद में जब तोहरे घरा से चली जइहैं, तब उहे बहिनी, उहे बिटियावा सपना होई जइहैं। कुछो ना तू अपने जबनिया से उल्टा सीधा बोलेव जीजी, कुछो ना बोलेव। दुइये महीनवा के दिना बचा है। हाँ बहिनी, कल्हियाँ गयन है वहाँ तलवा मा की माटी भरवाए लायन है, नहीं है बिहान चल के चूल्हवा छोड़ दिहो, धोइया धोवे के है, ओका धोए पीस जाए, चाउर बिछारे के है, तो चौरा तो बिन बिचार जाए। इतना हम मोट मोट ढोरा पड़ गया है, जो कहूँ यक्कहु ढोरा केहू थरिया मा निकर जाई, तो वहीं हमारी इज्जत चला जाई बहिनी। अखिया से अखिया फार फार, चिदुअर चिदुअर के अखिया देखियो, नहीं एक ढोरा निकरिहैं त बड़ी बुराई करिहैं, बाती हवे। 500 मनई बराती अइहैं दादा, 500 मनई। यही खटकन हम एकदम झुराई के कंडा होइ गयन। देखत ही यही मा आधौ दिया है हमारे नाई बचा है। बाबू भैया, तोहरे पचन देखत हौ ना, कैसन रही मोटका जिज्जी, कैसन होइ गई। आय, तनी ख्याल करो भैया लोग, वीडियोवा पे ध्यान दिया करो। एक लाइक और सब्सक्राइब करे में कुछो नाहीं जात है भैया, बाबू बहिनी लोग, बहुत मेहनत परे लाग है। बिटिया के बियाह ठानेन है और ज्यादा मेहनत परत है भैया। हाँ भैया बहिनी लोग, बड़की जिज्जी जैसे कहा है कि बड़की जिज्जी तो बड़की महतीन ही, वनके आगे दुनिया फेल है। बिटिया के बियाह किहिन है 5 लाख रुपया पे, एक बिटिया के बियाह बैठाइन है भाते पे। बताओ, केतना अमीर रही, केतना गरीबी पे आई गई। तो ऐसा ना करो भैया, एक लाइक और सब्सक्राइब करे में कुछो नहीं जाती है कि कुछ जाती हुए, ठीक है? तनी देर तक वीडियोवा चलाई के देखा करो, बढ़िया बढ़िया वीडियोवा बनावत ही, लेकिन का वैसन तोहरे सभे किहा हो कि वीडियोवा पूरा नहीं देखत हो, हैं? तो हाँ भैया, हाथ जोड़ के तोहरे सबसे हम नमस्कार करित हन, हमरो वीडियोवा देख लिया करो, एक लाइक एक सब्सक्राइब जरूर कर दिया करो भैया, कमेंटवा में कुछ बताए दिहो। हाँ हाँ भैया लोग, यही के चक्कर में दोनों जनी घर से निकरी ही, यहाँ साग खोटे बैठ के बिरहा गावत ही। देखो, देख लियो, लड़िका परिका लइके निकरी ही। तो भैया, बहुत बहुत हे बाबू, भैया, बहिनी, अम्मा लोग, केहू ना भुलावा करो, वीडियोवा पहुँचे तुरंते क्लिक कइके देखा करो। बहुत बढ़िया मजेदार वीडियो बनावत ही बड़की जिज्जी, ललका, दखिनहा, लेकिन तोहरे पचन देखबे नाहीं करत हो। कम से कम वीडियोवा देख लिया करो भैया, लाइक और सब्सक्राइब कर दिया करो। सब्सक्राइब करे में कुछ नहीं जाते है, कमेंटवा में कुछ लिख के बोल दिया करो कि हाँ ललका जिज्जी, दखिनही जिज्जी, बड़की जिज्जी यही मेर के वीडियो बना है, इतना अच्छा वीडियो है। ठीक है भैया।